कह दिन झूठ जिन बोलू हमसे, सही सही बताऊ। सही सही बतावत है भैया, पहले अम्मी के फोन आ रहा, फिर सहेली के फोन आया है ऑफिस से। अब बता। का रे? का भा? का बा होता है? अरे यार भैया, ये थकी नहीं का थी, पनिया पियावते तो रहे। हेलो, हाँ सर, बस आ रहे हैं, ज्यादा टाइम नहीं लगेगा, बस पहुँच रहे हैं बस। अम्मा। ओ भैया। हम जाते हैं ड्यूटी। जा, जा, नाम रोशन करा भैया, जौन आटे। हाँ, आशीर्वाद दे अम्मा, अब घरे देखू, हम जाते हैं। जा, जा। हाँ, भैया। देर होती है हमका। जा। या देखा, चल परी बैग टांगे। जब भी रही घरे के एको काम छुइहे ना, बस नहाई धोई हाली से रेडी भई, जाइए एको मिनट जो ना देर ना हो इनका। ड्यूटी जात ही, का जानी कवन ड्यूटी करत ही। बहुत मनई ड्यूटी करत है ना, मऊ देखी थी, लेकिन घरे रोटी पानी कपड़ा लत्ता सब कई के तब जात है ड्यूटी। इनका ड्यूटी लगाए हैं। हमका बता देइहें, जा ई कइले, ऊ कइले। हेलो, हाँ, कहाँ पे हो? अरे, हमारे पास सर फोन करे थे 9:30 बजे। जल्दी आओ जो ना ऑफिस में, आज लेट हो रहा है। ए, ऑफिस जाती हैं, देसी चिरैया मराठी बोल। ऑफिस तो एक बहाना है, असली मकसद तो छुछुआना है। जौन ऑफिस जाती है, भगवान जानत है। साले सड़वन, संसद रोज कसी सवेरे ढिलाने रहा, अबे तक मटर चढ़े न पियर भात मार देंगे यहाँ सारे। का हो मंगल? का हो? कहत ही तोहरे दुलहिन कतौ जात ही का? हमरे दुलहिन घर बाटी। अरे मेहरारू के नहीं यार, तोहरे भाईकरा के मेहरारू कहा। अच्छा, मेरे भाई भैया कहा था का? हाँ। अरे यार, वो बड़ौदा में ड्यूटी पे आई है यार। ए, कौन ड्यूटी करती हैं? इतना तगड़ा हाथ जाती हैं, बतलाती हैं, दूसरे से बताता ड्यूटी करती हैं। यार, नौकरी वोकरी पाए, हर आदमी के अंदर खुशी रहे यार, बताओ बता। अरे, इतना ज्यादा खुशी ना है, कहती हैं, "तुम आ रहे हो, मैं भी आ रही हूँ।" ई का कहा था यार? अरे, जो सुने वह बतावत है और का। अरे, तुमके सर और के फोन रहा हुए। सर नहीं, और के फोन रहा, बतावत है, संभाल लेना, फिर हाथ से छूट गई हैं। एक बात कही? हाँ। तोहरे सबके दिमाग ज्यादा उल्टा सीधा घूमा, खुद बता दे। तू अपने सबके घर के बहन बिटिया ना देखते हैं और दूसरे के ज्यादा देखा, समझे? अरे सबके देखत ही, हम तोका बता देती, बाकी अपन काम करे, हम जाते हैं। अरे तू जा यार, जा काम तो करते ही। अरे आप ही ना देखी है, दूसरे गई है, जड़ा मोड़ता उखड़ी है, इनका ड्यूटी पाई गया है, कमा दिया है, तो इनके सारे इनका लाग गया है, छुछुआ दिए है। अरे रामा, बहुत मूड़ पिरात है, थकाई लाग गया। कहो, तो तनिक दवाई देता तो। का भा, केथा बिना बुलावत है? अरे तनिक बहुत पिरात है, दवाई देता तो। अरे गटइया ना कहते हैं, मार दवाई है का? तू तो कहत है दवाई, जब पता ना का दवाई, हम कहला गटइया दवाई दी। मूड़ बहुत पिरात है। मूड़ पिरात है? हाँ। बैठा, दबाए देता ही। अरे भैया, एक तरह जिन दबावा। फिर? हो दउबा। तू रह दा, मूड़ हमार दबा, लाओ एक गिलास पानी पी तो। लावत है, बैठा रह। ले। पिया देता तनिक, आज बहुत थकाई लाग। ले फिर। का रे? का भा? का बा होता है? अरे यार भैया, ये थकी नहीं का थी, पनिया पियावते तो रहे। थकी है, बीमार है। का? तो का पानी पिया वाला है बाटी है? अब इतनी दूर ड्यूटी गए रही तो का पिया ही दिन तो का भा बतावा? ड्यूटी करे देखे मतलब तो गोड़ो मिजबे इनका है। अब थकी रही है तो मीजिन दे। साले 100 मेहरा में एक मेहरा बाटे का जान लिया। अभी ड्यूटी करती है, तो मतलब ना हुआ कि तू ले आके इनका पानी पीबे, तो का पानी ये पी है कि तू पियोबे? यार भैया, हम नहीं कमाई खात ही। अरे तो कमाई खात है, जा साले, ले जा, जा गोड़ नीचे आता है। का बतिया का? बतावा, आए हैं ड्यूटी से। हाँ। ऐसा तू ले आके पानी पिया बता इनका। अच्छा। अब भौजी थकी आदमी पिया बता ही। थकी यहाँ जब तू इतना दिमागदार होते, साथे ले आके जाता ना, इनका ड्यूटी करावत है। कई बजे आवत यहाँ, टाइमिंग देखा पहले। कुछ ध्यान वान देत है कि नहीं? आज पैदल आवत यहाँ। पैदल आवत है दीदी। 6:30 बजे आता है, बतावा। आज सवारी ना मिले भाई के, पैदल आवे के। 15 मिनट का रास्ता है, हम जानी थी बहुत पैदल चली है, समझी? अरे दीदी, अब ड्यूटी में हुआ खटे खोत है, वो थकाई हाँ, अब दिन भर अंगुरी चलत कंप्यूटर चलावत यहाँ, बतावा बैंकिंग में। सवारी पाए ना, हाँ। पैदल आवत है। अंगुरी चलावत यहाँ कहे बहुत मेहनत है, का जाना हुआ ईटा ढोवे जात बाटी। अरे अंगुरिये चलत ना है दिन भर। ठीक है बच्चा, जौने दिन तोका पता चले ना, ओ दिन मुड़े फाँद धइक ना रोया, तो कहा, घुमावा अपने मन का, करावा अम्मी, तो हियाँ होता। का पता चले? ड्यूटी तू करावा, नाहीं कराए ले तू ड्यूटी। का बा, का बा? कथा कचाहिन के है? कथा कचाहिन के है, पहले ही देखा, ये ससुर है जिनका पानी पियावत है ड्यूटी से आए बाटी तो। अरे तो बेटवा थकी रही है, अपन पानी मांग ले तो का भवा? तू चढ़ाऊ। का अम्मा, अबहीं एकत बहुत नीक लागत है, ओए पनिया पियाएन तो। अबहीं ये अगर हमरे सथवा करतेन तब तो तोका ओका खराब लागत कि देखत हा मेहरारू पानी पियावत हा, बहुत बोलत हू इनका। अरे तो तू घास पर छोलत यहाँ आवत यहाँ तनी देर में बैठ जात यहाँ, वो तो चार कोस से आवत यहाँ भैया, काहे के इतना इतराज होत है तोका? अच्छा, एकर मतलब चार कोस से आवत यहाँ तो उनका सबके हाथे से पानी पिया ले जा, गोड़ ओड़ मीन they, फिर आवत यहाँ तनी दूर से। अरे तो भैया कह दो करो, तू पिया दो करो, तो फिर माँ का भाई का करो झगड़ा लड़ाई फिर। नहीं। तुहूँ कौनो नीक संस्कार न देबू, कतौ अपने गाँव में कौनो मनसे अरे बेटवा, देखा, कामे ड्यूटी गए रही, अब की तो गाड़ी वाड़ी होत लगी चला जातन। अब पैदल इतनी दूरी आइस तो थकी रहबे करे, पानी मांग ली, पियाई देन, का बेजा भवा? इहे नाहीं, इहे सब छोड़ दे बात। आज हमका चंदनो मिले रहन घरे, बछवा बरे तार खींचे हम। बछवा बरे तार खींचे के रहे, चंदनो हमका मिले रहनी, और एक कतौ रस्ता में जात ही, दोनों ते फोन में बतलात ही, पूछ ले एक बात सही है कि नहीं? का दुल्हन? अरे अम्मा जाना है, अम्मी फोन आ रहा है, फिर? बतियात रहे। कई दिन झूठ जिन बोलू हमसे, सही से बताऊ। सही सही बताओ ते भाई, पहले अम्मी के फोन आ रहा, फिर सहेली के फोन आया है ऑफिस से। अब इतना इनमें दो जने। अब देख ले। जरूरी है तो का रास्ता में चलत की बात करे के चार मनई जनो तू मोबाइल लेके चलत गया। अरे दीदी, जब फोने आई गए तो बतिया तो परबे करे। हाँ, तू बहुत बिजनेस डील करती है, घरे कौनो टहल जिन करे, कहन का नौकरी करावता। ए घरे बैठा रहत, हम साथे लिया के ना जा सकते ड्यूटी करावे। कही तो कहे ना लिया के जाते, नहीं, नहीं बोला फिर ना। सारी कमी है नहीं कि हाँ। जब गाड़ी घोड़ा हइये ना, कहाँ लिया के जाई यार? अरे, हम कहते पानी पिया सकत, आज घोड़इये बैठा के लिया चला जाता रे। चलो, बैठा ले, हाँ? बेटवा लग चला जावा। कौनो शर्म नहीं है। अरे, अम्मी तू वैसे बतावत ही है अब। पिया की तरह जा, का करो, चौथ के मनई ना पिया, उतन पियाइन देहन तो का? साल भर में एक दिन पियावत नहीं ना, तो का रोज रोज पानी पियो, करवा चौथ वाला जोड़ के चलत गया है। अच्छा, पहले सुन ले, जब ये खुदे उड़ावत हा तो उड़िए है ये। सब एक बात आ, कर ड्यूटी करके मोबाइल लेके ना जाता। बोला, मोबाइल धर जाबू? हाँ, भाई, हाँ। साथे चलो अब। हाँ, जाबे? हाँ, सवाल हम देखत जाओ ना पाऊ, बता देते तो पहले। पीछे रहता तो हम का करी? तो नौकरी छोड़ा दे, हटावा। हाँ, छोड़ा दे, हम ना जाए, भीख मांगा जाए। भीख ना मांगे, चल, लेबराना करबे त जाए, चल। हम कुछ ना करब यार। हम कहा था, छीनम कोको कोलम चल, तोका लगवा दी ना, हम कतो ना जाब काम वाम करे यार। नहीं, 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 बताई देता ही। हम कमाते हैं तो इतना इतराज है। इतराज, जब सबका कमा खियावत है, कान के उल्टा सीधा सबके बोलत है यार। जाते हैं, कहाँ हमर, हमर जाते हैं, कहाँ के धरे पकड़े हैं? मोबाइल ले लेंगे। ये मोबाइल को हुआ है, मोबाइल भी यहाँ से धर के जा। हाँ, मोबाइल धर के जा, समझ जा, 5 बजे आवा, 9 बजे जा। तू 9 बजे जात हो सबेरे, कौनो तोहार नियम है, समय ना आने। 6 बजे आवत या 7 बजे आवत या, तू अब जब सवारी से ही देती तो जौन है बेर सबेर होबे करे भाई। सब एक बात है। हाँ। अब तोका ड्यूटी करे ना जाए के है, जैसे ना सब खाता है, हम अकेले कमा खियाऊ तो सबको खियाऊ, और ताहू हम साथे अपने लिया चलब, ठीक है? हम यार कामे ना जाब, हम बार बार अरे तो भाई उतार के चप्पल भाई मार तोका बीसन चप्पल सारे। हम कामे ना जाब, बताई देते तोका पहले हम। भाग जाइए सारे घर छोड़ के, ताहू निकल जाए, चला जा। खाना सबेरे बनाए के तो जावा करे, तबे हम जाब बहरे काम करे। रोटी पानी बनाए लेवा करे। मलकिन घरे तो ही यही बढ़ाए। अगर हम ज्यादा बोली थे तो खराब लागत। एक जोड़ी बनाए देवा करे, सबेरे बनाओ ना तो जावा करे। 9 बजे सोए उठिए, 10 बजे के इनके ड्यूटी है, बस नहाए धोए में इनके बीत जाते हैं। भाई भैया, सबेरे उठ जाबू, तब तो ड्यूटी कर पाबू। अगर सबेरे ना उठबू, तो ड्यूटी करे ना जा पाबू। एक तो जालू, चाहे तो हम से तू कमाए, चाहे जिन कमाए। ये तरह तो ना हो कि तू जौन आटे सबेरे निकल चली जाबू, समय से नहीं जातू, ना समय से लौट जातू, तो फिर बोली है ना, तो ये कई जगह बोल पाओ अम्मा, ड्यूटी करते हैं, लाइक सबको दे तो वही तो इनका। अरे दे तो हम भैया हम मानते हैं, मगर तनिक सबेरे उठ जा, कुछ कराए ले घर हो। तो रतिया में तो हम जागी थे, जौन हमका काम करे के रात वही के ड्यूटी के। भैया हमारा तो कुल बेर हो मिला जात के का करी? हम काहे हो ना पाओ, जौन कहे साफ है, एक महीने हमका दे ना देई है। सीधी बात यह है, आप समझ जा, समय से आवे, उठ के आप नहा धोए के रोटी पानी बने तो जावा करें। सवेरे से भियान उठ जाऊ, 6 बजे उठ के मान साइन के खाना एक टाइम को बनाए, संझा तोका खाना ना बनवे कोई। जा, हमें तो हाँ सवेरे हो दिया जाए, अभी ठाड़ हिया है। और जा तू, मीज दे गोल ओल ना। मीज नहीं यार। साले देखिए मेहरा हरामखोर। जा तू जड़ात गया खाए पे यहाँ घामे में।